काहे अम्मा, तहीं सब्जी उब्जी काटत रही है सब दिन कि वह भौजी कुछ करी? अरे बिटिया, का कीन जा, खा का है तो फिर करें का है? यह तना नहीं अम्मा मुझे नीक लागा करता। हाँ, कि दिन भर जिन्हा से मैं आई हूँ तो दिन भर तहीं काम करत रहत है। भौजी का कहो कर, हाँ, तो करे, जरूरी नहीं है कि तहीं मही दिन भर करत रहते हो। देखो का करत ही। हाँ बिटिया, जा देख फिर, वीडियो बना लो जब तक, अबे कुछ काम नहीं है तो वीडियो बना लेती हूँ रील। कौन सा गाना लगाऊं, कौन सा अच्छा लागी, कौन सा? हाँ, हाँ, ये वाला ठीक रही, ये वाला गाना लगाऊं। तार बिजली से पतले हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया, ओ सासू रानी तुम्हें ये क्या किया, ओ सासू रानी तुम्हें ये क्या किया, तुम्हें दुधवा पिया के बेगारा पिया, तुम्हें दुधवा पिया के बेगारा पिया, नहीं जाते संभारे हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। भौजी, ये तुम का करती हो? दिन भर फोन चलौती हो? आ गयो मुझे डिस्टर्ब करे। मैं न रील बनाऊं, मैं स्टार बनी हूँ। हाँ, मैं हीरोइन बनी हूँ। और तुम्हें देखा नहीं जाता एक को। अरे तो कुछ काम वाम करिहा कि ना करिहा, बस खाली रीले भर बनैहा? तुम ये पहले बतावा, मुँह हीरोइन बने देहा कि ना बने देहा? बस सारा दिन काम, काम, काम में पेरे रहती हो। मोर चेहरा बिल्कुल उतरा जात है काम, काम कीन्हे। अरे भौजी, तो ये तना घर चलत है, जस तुम चलौती हो? ऐसा है कि तुम जा ससुरे अपने, होइन घर चलाया, है ना तुम भौजाई के ऊपर शासन फेरा। हाँ, जस नंदे आओ तो नंदेन के ऐसी रहो करा, ज्यादा चढ़नदारी में न रहो करा, और अपने ससुरे में चढ़नदारी दिखावा करा, ये मइके में कोनो जरूरत नहीं है भौजाइन के ऊपर। जाती हूँ मैं अम्मा से कह दें थोड़ी से। हाँ, जा तुम कह दी ना, कहूँ अम्मा आ जइहें, कहूँ तुम आ जइहें, डिस्टर्ब करे खितिर मुहिका, कल मैं वीडियो ना बनावे दइहें। चली अउती हैं एक एक जने डिस्टर्ब करे। जाती हूँ बना लो वीडियो। ओ जिठनी रानी तुम्हें ये क्या किया है, ओ जिठनी रानी तुम्हें ये क्या किया है, तुम्हें घुंघटा उठा के बेगारा पिया, तुम्हें घुंघटा उठा के बेगारा पिया, तार बिजली से पतले हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। थोड़ी से तुलसी टोल लो पूजा करे के। अम्मा, ओ अम्मा, सुनिया है? का है बिटिया? अरे अम्मा, पता नहीं है कहाँ से तेतन के पुताऊ ले आत आई है कि मैं कतो न दिखे। अरे बिटिया, कोहू का फोर फोर चींखे खुआत है, अब ऊपर से इतनी नीक लागत रही है, तो कई लीन का, जब का जाना रहन के तनन के है। अरे थोड़ी से कहूँ तो बिल्कुल लड़े का दौड़त ही। अरे यह बात तो मैं कहती आ रही हूँ, तहूँ से तो कह दे है कि भौजाई के बुराई या बताती तो ले, तहूँ जान गई कौन तन के है। यहाँ जात की छिदोखी ना, मोबाइल से सब बेगर गई है, ना इन तन के मोबाइल चलत है, नहीं बेगरती। बिटिया एक घड़ी चा खाए का न जाइन है, पे मोबाइल बेगार एक घड़ी नहीं रहती हैं। चल, आज ते सब्जी उब्जी ना बनाए कुछ, आ ना कुछ काम किने। चल चली खेते, आ खेते में आराम से बैठे। हाँ, सही है बिटिया कहती है। राम दे के मुँह भरुआ लीनो, तब राम दे काम करा करा मोरे जिलाए रहती है। कह देती मैं आपन यह काम करती हूँ, वह काम करती हूँ। अब इतने वीडियो बन गए हैं, अब जाती हूँ कुछ काम कर लूँ जल्दी से, आ नहीं अपना आ जाइए तो कह दें कि कुछ करे नहीं है, लेकिन कुछ ना कुछ तो करही का परी। जात हूँ नाम मात्र का कुछ काम करे लेती हूँ जल्दी जल्दी। देखो कुछ बिट्टिया रे खावा का बनाई है, हमारे की नहीं बनाई है। आई मोई दैया, कुछ नहीं बनाए, जल्दी से बना दो, उनका ऑफिस से आवे का टाइम ही गा हुई। आ दैया पता नहीं कहाँ चली गई बिट्टिया रे अम्मा हरे, इन्हें कोनो उधे नहीं है। अरे मैं फटाफट गैस जलाऊं, आ कि तुरते दार चाउर सब्जी रोटी बनाऊं। अरे मलकिन, का हुई रहा है तुम्हारा बे? आ गया का, मैं तुम्हारे यहाँ इंतजार करती रही हूँ। अच्छा, मोरे इंतजार करती रही है? हाँ, तुम्हारे यहाँ इंतजार करती रही हूँ। अरे यार, ये तो पहले बता दे, आज का बनावत या? का बनाई हूँ, तुम्हारा फेवरेट आ बनावत हूँ, छोला और कुलचा, ये तुम्हें ज्यादा पसंद है ना? इतना अटहर काहे का करो करते, सौ सौ सब्जी चाउर रोटी बना देव करना, फेवरेट चीज रोज बनाई है। का करहूँ, यही से तो आए, मैं अब का बताऊँ। देखो, कुछ तो अम्मा बिट्टी रोज कराई लेती रही हैं, और जराम दे के जान गई कि गैस बढ़ावे वाली है, तो तुरते भाग गई हैं। अब मुही थोड़ी से आग लागत है, जुगुर जुगुर आ जलत ही। कहाँ चली गई अम्मा रे? कहाँ चली गई? खेते चली गई, और का है? अच्छा, गर्मी मा घुसी अकेले परेशान होती है। रुके, मैं बतावत हूँ इन्हें, अम्मा को कुछ कहत हूँ और बहिनियों का बतावत हूँ कि देख ले मुँह मेहरिया कैसा गर्मी में घुसी रहती, थोड़ी थरा तो काम करा ले करा। इतना हुसियरनी है अम्मा जिज्जी, इतना हुसियरनी है कि मैं का बताऊं। खाए का तो चटर पटर जितना धरा रहा सामान होरी का, तो बस सुबेरे सुबेरे नाश्ता पानी में दइ द्या और काम भर न करे का पड़े। यार, मैं नहीं जानते रहे कि अम्मा मोरी तनन के हवे, बहिनी मोरी तनन के हवे। यही से दम बिगाड़े रहती फोन में तुम्हार जिज्जी। हाँ, कि मुहि लेवा चल, मुहि लेवा चल। हाँ, ससुरे में तो खटाती नहीं है, इतनी काम करती वाली होती तो ससुरे में ना खटाती। अब बचने के पेड़ में चढ़ाए हूँ, बहू बहिनी महतारी वाले बने रहे हैं। जाए, अब कुछ पता चली इन्हें, बहुत मुही का बनाए हैं चूतिया। अम्मा, देख, देख, ये कैसे कितनी नीक ये वाली पिक्चर ही। ये देख ले, अब भौजी का देख ले, कौन तना इंस्टाग्राम में बनावत ही। ये देख, देख, देख। हाँ बिटिया, सही है, भौजी का तो रोज देखी थे, ला ये वाली पिक्चर देखी। कहे अम्मा, तेन खेतहा में बैठ के पिक्चर आ देखत हिया, हैं? अपन मुँह मेहरिया बिचारी जूझी मारी जात ही रोटी बनावा में। अरे दादू, त नहीं जनते अबे वही का। हाँ, कौन तनन के आ, तोय आगे आया तना, हम मैं जानी थी कौन तनन के है। ए अम्मा, ते लगावत हिया कि जल्दी से मर जाए काम करत करत, आ ये तो अपने चली जाए मायके, ते यह आ चाहत हिया। बहिनी का मैं का कहूँ, वो तो ही खेते लेवा लेवा के बस फिल्म देखावत ही, तो वही के चक्कर में परी है। इतना कहे भैया ते गरमात हा। मोर तो बिल्कुल विश्वासे उतर गा महतारी के ऊपर। मैं सोचत रहे कि महतारी बहु नीक, बहु नीक, प्यास में ही बिल्कुल विश्वास उतर गा। इतना तो बहिनी बोले ना करे बेको, तहीं यहाँ सिखाए सिखाए महतारी का पढ़ाए हा। अम्मा, लागत है भौजी ना बहुत आज भैया का भरी सी। अरे हाँ बिटिया, जहाँ आ जात है ये लड़का मार, तो तुरते वही के पाछे पूँछ में गठिया जात है। पता नहीं है का काने में भर देत ही, तो वही तना हुई जात है। एको कहीं नहीं मुआ मानता, न मुआ विश्वास मानता है। अरे अम्मा, चल चली, देख का बनाई सुनाई सी, चल भूख लागी, चल चली तो घरे। हाँ बिटिया, चल। हाँ दीदी, लड़का बिटिया अबे छोट छोट के ना, तो परेशान करबे करिए। अरे जाने मन, सुनती है? हाँ जिज्जी, रखती हूँ, फिर बाद में बात करियो। बतावा का है? यार, या मैं कहते कि मैं जात हूँ ऑफिस। आई सुनते हो, और लगे आवत हो इसे, मैं मोबाइल में दिखाऊं तुम्हें। अरे जल्दी बताओ, मुझे टाइम नहीं है एको। अरे मैं एक बात बताऊं, तुम वो कही मनिहा कि ना मनिहा? अरे यार बताओ, जब जिन्हा से बियाह भा, तिन्हा से मैं तो कही मानत हूँ, तो भला आज कहे ना मनिहा तो कही। मैं यह कहती हूँ कि मुझसे काम वाम ना करवावा करा, हाँ, ना मुझसे काम होई अब। अरे यार, कहे त डीएम हुई गई है का? अरे वो बात नहीं जौन तुम समझत हो, देख ला मोबाइल मैं, इंस्टाग्राम में कितना वायरल हुआ थे मोर वीडियो, 10-10 हजार, 20-20 हजार लाइक कमेंट इतने आवत ही। तो वीडियो से काम ना चली, तो ही काम करही का परी, ऐसे कि जब अलग हुई जइबे तो को काम करी, सब दिन ना बहिनी महतारी काम करी है। महू यह कहती हूँ कि जब तक हैं तो काम करिहें और खाना खइहें, नहीं मैं ना करिहूँ महू। फालतू दिमाग ना लगावा कर भला, मैं जात हूँ, निकरत हूँ। जो काम करब बंद कर देंगे तो महू भी खाना पीना बंद कर देंगे, फिर ना कहे। अपन ध्यान दीने, मैं जाते हूँ। ओ दादू, रुक थोड़ी से। हाँ, मैं कहे की रहा? ये कहा तू दादू कि तो बहिनी के विदाई होखे तो कुछ ओढ़ना, कपड़ा लत्ता, कुछ सामान वामान लई हूँ बाजार से कि ना लई हूँ? हाँ, ले आए ना, मैं कभी मना करे हूँ। पैसा तो देहे भैया। अरे अम्मा, हाँ? लई लीन है, वह अलमारी तरे मोरे धरे हैं रुपया, तो लइके चली जाए बाजारे। ठीक है दादू, लई लई हूँ। अरे अम्मा, यह तो बता कि कै बजे लगे अइहे तैं? अरे मैं आ जाई हूँ 5-6 बजे लगे, 5-6 बजे लगे तहूँ तो लौटिए। हाँ, मैं आ जाई हूँ 5-6 बजे लगे। जल्दी से वीडियो बना लूँ, कौनो गाना अच्छा सा लगा के। बहुरिया, का करती हो? दिन भर वीडियो बनइया का? हाय अम्मा, देखती नहीं आहू, कितना वायरल तेजी से मैं होत हूँ, तो मुही लागत है कितनी कितने वीडियो डारूँ। तो बहुरिया, खाना वाना ना बनइया, मैं जात हूँ बाजारे, हाँ, बिट्टी का सामान वामान खरीदे विदाई खातिर। अरे अम्मा, मैं खाना वाना ना बनाई, हम बता दीनो, खाना वाना बना के रख दे, फिर के बाद जा जहाँ जाको। चल तो बिटिया, नहीं दिन भर लगा दे। अरे अम्मा, सुना सुना, ऐसे ना चली जाइए, तो बताया जा कै बजे लगे है। तो खाना पीना सब बना के धर राखे, मैं 5-6 बजे लगे हूँ। ए बिटिया, हमें बजारे बजारे नहीं जा का, जय आ जाई लड़का, त अइबे, चल कोह के लगे बैठी। हाँ, हाँ, चल जल्दी से। और जिज्जी, कैसे हव? अरे लड़का चला गा टप्पू बजारे, तो महू चली आए रही, नीक नहीं लागत रहा अकेले घर में। आ जिज्जी रुका, मैं थोड़ी से पानी वानी ले आता हूँ तुम्हें। हाँ सही है, ले आओ एक लोटिया पानी, पियास तो लागी आई रही। अरे अम्मा, हियन बैठ आए है, हुई आई का बजारे? अरे हाँ, मैं हुई के आ गई हूँ, तो गुलबिया के लगिया थोड़ी से बैठ गई हूँ, हाल चाल लें खितिर। चल अभी घरे, कहे बैठी हो? हाँ भैया, चल घरे। सैया लई दे का रे धनिया, मांगई दे का रे धनिया, मैं तोसे बिरझी। आई देखे दादू, देख ले कौन तना कपड़ा बिथान परे, कौन तना भड़वा परे हैं। आ देख ले, गाना सुन ले, कौन तना वीडियो बनावे में लागी। आ तोरे आगे तोरे ऐसी कही, आराम देखे हमार करम बिगाड़ देती अकेले में। अरे गोहर लागत है आगे। कहे, ए जानू, नहीं सुनती? अरे गुहारे, बहुत मूड़ फाटा जात है दैया। देख ले अम्मा, तबीयत खराब ही त जौन बतात रही है। आज मैं अपने आँखिन से कानन से सुने हूँ कि वीडियो बनावत रही है, तोर आहट पाके ये तुरते आ वो लीसी रजाई घुस गए। अरे अम्मा, तुही का पता त का जानस पुतौहन का दर्द। हाँ तो ठीक है, फिर तहीं दर्द समझ ले, मैं जात हूँ अपन। का हुई गा जानू? उनत तो। अरे, मूड़ बहुत फाटा जात है। आ तुम्हें का पता, तुम अपने महतारी बहनिन के साइड लेत हो, उन्हें टेंशन यहाँ चाहे मैं मर जाऊं, ये दर की नहीं पूछ सकती हैं, चली जाती हैं बाजारे। आ बस आके मड़इन के ठां चौरा करती रहती हैं, आ नहीं सोचती हैं घर गिरस्ती में का हुआ थे, क्यों है, बेजार है, तंग है। आ बस तुम्हें कौन ऊध है, कौन पता। अते टेंशन ना कर, मैं तुरंत दवाई लेके आवत हूँ। बिटिया, देख लड़का हमें झूराए पपात है कि महतारी बहिनी कुछ कदर नहीं जनती हैं। आ देखे कला धारिन के, या जहाँ मोसे लड़े लागे तो तुरते ते फोन लगा दीन है भैया का, हैं? आ बात कर लीन तुरते लड़त पा जाई। अम्मा, आपन फोन निकारे रहे भला, जत जगह एक। हाँ बिटिया, मैं निकारे हूँ। बहुरिया, ए बहुरिया, उठ, इतनी देर तक सोइए। मोही ये बुढ़ियावा स्वामे तक नहीं देती आराम दे के। कहे खाना ना बनाई है का आज? मैं ना खाना वाना बनाई हूँ, तुम्हें बनाओ को बनावा, ना बनाओ को ना बनावा। मैं जब पूरा सो लई हूँ 8-10 बजे लगे, तब मैं खाना बनाई हूँ। अब भूख लागो तो बना के खा लिया जल्दी से। अरे खाना बनावा में इन ताना लड़त ही मुझसे। तुम बहुत चतुर बनती हो ना? हाँ, पढ़ी लिखी आहू समाज। हाँ, बनाए हो बिल्कुल मुँह का चूतिया। अरे नहीं ते तो बिल्कुल हेडमास्टर आही। भैया, आ जा जल्दी से, भौजी के बहुत तबीयत खराब आए हुन साही। हाँ, हाँ बहिनी, मैं उते आए हूँ, तुरंत आए हूँ, बहुत तबीयत खराब ही का? अरे हाँ भैया, जल्दी आओ, 1 मिनट ना लगा देर। न बना ले बहुरिया खा का। मैं जब कह दीन हो तो कह दीन हो, मैं खाना ना बनाई हूँ, तुम बना के खा लिया, मैं तुम्हारा नौकरी नहीं लिखाया हूँ। अच्छा, आज आ मालूम पड़ा तो आज तिरिया चरित की इंता ना ड्रामेबाजी करत हिया। आ महतारी का मैं विश्वास नहीं मनते रहे आहूँ। आई गुहार, तुम आज इतनी जल्दी आ गए हो? तैं ड्रामेबाज, नौटंकीबाज मेहरिया, मैं तुही का का करूँ लो डंडा, आज मैं तुही के बता दूँ। मुही माफ कर द्या, मैं ऐसी गलती ना करियो। मोसे माफी नहीं, नहीं मैं मारे धड़ाक भी। चुप्पा अम्मा व जिज्जी से माफी मांग। अम्मा, मैं का माफ कर द्या, ऐसी गलती ना करियो कबहूँ अब। अम्मा, यही चुप्पा मइके भेजवावे के, एक बाबू के बुला के तुरते सीधा मइके के रास्ता दिखावे के। आए नहीं भैया, वही के बुद्धि नहीं है तो का हमार बुद्धि नहीं है? मइके वइके नहीं, अब यतन के गलती ना करी, माफी मांगत ही। बहनी यारा, तुम ना यतन कीन है कि मड़ई का देख के काम करा, बाकी सास नंदन का लातन मारा। यतन में समाज बिगड़ जात है, आस पर मड़ई बिगड़ जात है। अब वीडियो नीक लागो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन है।